अरे ये भौजी, केहू जनी अभिन तैयार ना भया, सब जनी तैयार होइके पहुँचा है प्रधान के यहाँ दुआरी के पूजा दिए है। अरे ये बहिनी, बैठ के सब जनी यहीं गप्प मारा जात है, तैयार होवे जावा जात रहा। हाँ हाँ, जल्दी से तैयार हुआ भौजी, पूरे गाँव के मेहरारू पहुँच गए हैं दुआरी के चार दिए है। तब का हमहू चलबे? हाँ हाँ, काहे ना, हमरे लोग के प्रधान बहुत खास हुए, असना जमाने से हमरे लोग के यहाँ से बहुत जमत है, पूछा अम्मा से। हाँ हाँ, काहे ना, काहे ना, चला सब जनी तैयार हो, चला सब जनी। ये बाप रे बाप रे, दादा रे दादा, आज तो गठ गए, गठ गए आज। चला भैया, अपन हुआँ ललका लहंगवा पहिनबे, अब आज खूब गइबे। तब तो दादा, हम तो कहित है आज तुहीं देखाबू है। हम तो कहित है साथे चलो सभी जने, और का कहते हैं, वहाँ पहुँचे के बाद जे जहाँ पाई ते तहाँ बैठ के अपन घुस के देखी। ये बहिनी, अगर द्वार पूजवा खतम होइ जाई तो वहाँ खाए वाए के मिली, खाए वाए के कि नाहीं? ओ लो भौजी, अब जब चलबू दुआरे के पूजा देखे तो का बिना खाए अइबू? पूरे घरा भर के नेवता नेवार है, पूरे घरा भर का बिना खाए ना आवे के है। अरे वाह, तब तो का पूछे थे। चला भैया सब जनी, तब खूब अच्छा के निक के खूब सजवाए हैं कि वैसे खाली देखावटी थोड़ा बहुत बा? आ तब और का, इतना निक सजवाए हैं कि जहाँ खड़ी हो जाए तहाँ लुकुर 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 बत्तिये बरत है। हम तब समझ गए रहे, जब सूरज के पहले में उनके घरे कुल चीज आवत बा, सजावट लागत बा, तब समझ गए हमरे गाँव खूब निक के शादी हुई। चलो भैया, आज पहली बार कोयली जात बा हमरे संगे दुआरी पूजा दिए है। चलो चलो, खूब बढ़िया तैयार हो जाए हीरोइन मॉडल। हाँ हाँ, चलत जा, चलत जा। अम्मा, जौन हमरे कुल सोनवा वोनवा वाला बा गहनवा, ओका हम पहिन ली? हाँ हाँ, काहे ना, सबका तैयार हो, बस सब तैयार हो, जेका जौन मना करे तौन ते पहने, सबके तो बाय, सबके बाय तो जौन जौन सब आपन आपन पहिन ओढ़ के चलत जा। जिज्जी चलो। हाँ हाँ, चलत जा, चलत जा, सब देर न करो। हाँ हाँ जिज्जी, चला, तुहू चला, तैयार हो। हाँ हाँ हाँ, हम चलित है। और चला तोहरा सब, सब जनी तैयार होइके जल्दी चला जा, नहीं जगहमो न मिली उहाँ। अरे ये भौजी, पूछा ना, बहुत नीक लालीपॉप लल्लन टॉप एकदम लागत हऊ, नजर न लागे तोहरे। अच्छा ई बताओ भौजी, मुइली वैसे लागी तोहरे के नाही? यह देखो, नजराए हो तू, नजराए दियो तू। ओ भौजी, अबहीं खाली हमहीं भर नजराए है, अबहीं तुम्हें बहुत सब नजरइहैं। जाओ देखो दुआरे के चरवा पप्पई, देखो कितने बरती है तुम्हें नजरइहैं। का जनी काहे तू इतनी सुंदर लगते है। ओ, हम सुन्नर हइये, का कानी काहे इतना सुन्नर लागित है? सुन्नर हइये है। आ एक बात कान खोल के सुन लो, हम्मे अपने मेहरारू से कंपेयर ना किहा, बताई देइत है। हमार इतना गोल मटोल मुँह है, आँख है, नाक है, और जौन है तोहर मेहरारू वैसे है ना, हरदम मुँह बाए रहा थी। अरे भौजी, जैसे हमर हन वैसे हमरे खातिर हियर गए, और जौन है तू जैसे है वैसे तोहरे नाही भैया हन, देखत ना हो भैया के चेहरा वैसे गोल मटोल बा एकदम समथर। हाँ हाँ, तो हमरे दुई परानी में और तोहरे दुई परानी में कब्बो ना लगबो, जाने? अच्छा तू ई बताओ, तू का जानी कहीं से देखी थन, तू हमरे ही कोठरी में घुसे आवत हो। अरे तो भौजी, हमरो बियाह तय होई गए है ना, यही नाते कुल सीखे के मारे आइत है। अब का जानी काहे भौजी, तुम्हें देख के हमरे ई हौसला होई जात है ना कि ऐसे तोहरे नाही हमरो मेहररुआ आई एक दिन। वो देखो, पहले कहिन कि जौन है सीखे के मारे आइत है, ओकर बाद सीधे बात काट के कह दिन तू का देखे के मारे आइत है। सब सीधी एक बात बताए, ताक झांक करे तो ना आते हमरे कमरा में। हो ले भौजी, यही मारे हम चुड़िया खनकाए के, यही मारे हम गोड़वा पटक के आई थे तोहरे घर में, ताकि भौजी जैसे हुए ऐसे वैसे तो जौन है अपन सही से होई जाए। हम ओहमे कुल में का, मेर का जौन है मनई ना होई कि चाहे जौन से करी, चाहे जौन जे हमें कहे, एका जान लिहो भौजी। जा देवरू, तू बहुत भोला है, बहुत भोला। यही तोहरे भोले बनते तो जौन है हम कह दिए अपने बहिनिया से कि तोहार बियाह हमरे बहिनिया के साथ होई। हाँ तो भौजी, हमरे ऊपर ऐसे गलत इल्जाम ना लगावा करा। हम उ मेलवा, अरे मेलवा कही थे, हम उ मेरवा के गन्हरुआ मनई ना होई कि हमरे ऊपर इल्जाम लगावे। हम गोड़ा पटक के तोहरे घर में आई थे। हाँ हाँ, चला ठीक बा देवरू, जौन है हमें तो कह दिया, इन्हें हम बहुत नीक लागत हिन, और जौन है हम मान लिहे। लेकिन देखा, हम हरदम ऐसे ना कहा करा, नहीं तो कहियो हमरे रिस लागी तो हम बघार देब तुम्हें, का बताई थे। कब तू सोझ बोले लागा, कब तू टेढ़ बोले लागा, तोहर कौनो भरोसा ना है। भौजी, कम से कम इतना तो सोचा करा कि जौन है एक ठो देवर बा, आरी बगले तोहरे रहत तो है। इतना आरी बगले ना बैठा जाता है कि भूले एकदम कचाई जाए। अच्छा जा तू जा, हम तनी सेनुर ओनुर लगा ले रहा, तब सब जनी आ जाइए तो हम तैयार न हो पाए रहबे। ये दुल्हनिया रे, दुल्हनिया तैयार भए? देखा, देखा, आई गई हमें बुलावे ना। अब हम जो हम तैयार ना भए निक है। अब आइए ही ना हमारे घर में बैठ गई है हमारे कुर्सी पे। ई हमें बहुत बेकार लागत है कई करीना। अरे दुलहिनिया, तै तो बहुत नीक लागत है ई लहंगवा में। बस सेनुर अनुर लगाए लेबे त और नीक लागे लगबे। तै तो तैयार होइ गए, हम कौन सड़िया पहिनी तनी हमहू के बताओ। अरे बड़की अम्मा, तोहरे लोग यही लुक मा निक लागत है दिहतीवै में। अच्छा चुप रह रे तै। अच्छा बता दुलहिन, हम कौन मेर के सड़िया पहिनी, कौन कलर के, कौन हमरे ऊपरा नीक लागत है? ए बड़की माई, तू तो वैसे नीक लागत है, चाहे जौन मेर के सड़िया पहिनबू, तोहरे ऊपरा कुल नीक लागी। जौन तनी नौगीर हो जा, पहिन ले। अरे वाह, देखा जिज्जी, गोठला बहिनी के देखा, देखत हऊ कैसे मेहररुन के गोदिया में बतासा लूटत है, यह मेर के देखत हऊ। अरे हमारे जिज्जी, मेर के लुटवाई। हाँ हो दखिनहा, तू सही कहत हऊ, मारा, ये तो हमार इज्जत ले लिए हैं। वो तो कहाँ हमरे लोग के गोल में ना खड़ी हैं, ये तो नीक बाय। अरे हे बड़की माई हो, देखत हऊ जहाँ दुल्हवा के चरवा होत बाय, वहाँ देखत हऊ? हाँ हाँ, देखत है, देखत है, बताओ का हुए? अरे उ जौन दुल्हवा संगवा खड़ा बा, ललका बुसटिया वाला, उ देखा, देखा तनी हमरही बरियन ताकत बा। इतनी सुंदर लागत है उ लहंगा पहिन के, तो लखबे करी, चाहे जे रही लखी। अरे नाही बड़की माई, उ हमरे हुए हुए, जानू। आई हे ललकी, हे तनी देख, वो जौन है, वो जौन करिया करिया ललकी बुसटिया पहिन के खड़ा बा, देख तनी उ हुए, उ कलुआ है, देख कहत बा कोयली कि एकदम हमरे हुए हुए, एकदम कहत बा बराती हुए, देख तनी के होई तो। अरे बड़की जिज्जी कहता कोयली चुप रहा है, चुप रहा है, तनी कम बोले। अरे देखा, देखा बड़की माई, देखा वो हमका आँख मार दी, देखा। अरे बड़की जिज्जी कहला ई कोयली से चुप रहा, ई तो और बेइज्जती करावे जुटी बाय। अरे देखा बड़की अम्मा, देखा, देखा, फिर हम्मै ताकिस उ। अरे जिज्जी, सब जनी जौन है बरातिन देख देख कुल चीज, हर एक चीज देख के मजा लेत हईन। ई कोयली के साथे हमरे सब आई के बहुत पछतात हई। ई तो जौन है और हमरे लोग का फंसाए वजह से लगे नहीं एक ठुक ताकत हईन। बरतिहन के तो आदत होत है ऐसे ताके का, तनी समझा तो बड़की जिज्जी। हाँ रे कोयली, कौनो तहिन का ना ताकत है, जितने बराती हैं केहू के ना केहू का सब ताकत बाय, तही के ना खाली ताकत है। चुप रहो तनी, चुप रहो। खाली तक्की तुक्का करे जात है, कहे कोनो गौना ही नहीं गावत जात है। तो सब खाली इन्हें देख, उन्हें देख, मोका ताकत है, उन्हें ताकत है, यही चक्कर में पड़ा है, कहे ना गावत जात है गनवा। नहीं, नहीं भौजी, सही कहत है, शुरू करा अब, जब खाए भर के पाए जइहें तब इनके सबन सुधरिहें। कढ़ाओ कोयली, कढ़ाओ, जल्दी कढ़ाओ। अब बिच्छी डोल गई, अब बिच्छी डोल गई, ललके बुसटिया के बहिनी के ऊपरा, अब बिच्छी डोल गई। ए, तनी बुढ़वा के ऊपरा गाय दी है, बुढ़वा के, बुढ़वा के। आ चुप रहा बूढ़ा, पहले हम जवान है, हमें मजा देबू कि पहले तोहरे ऊपरा गावे लागी।